गोरिया कूद गइल बा गांठी भरे पानी में, मजा करब परधानी में ना। गोरिया कूद गइल बा, गोरिया कूद गइल बा गांठी भरे पानी में, मजा करब परधानी में ना। बाबू। बस ही ना। का बात? बाबू, हम है ता लड़का। का, कैसे हियाँ आ गए रे? अगर है खेते के माटी चढ़ाए पे चला आए हम। अच्छा। कहा तई? हाँ। मशीनिया खोलाए देते हैं। तो का हम आइन खोलब का रे? नाही, उनसे चल के बोल के खोल दे। अब मान लो तोहार चीन पहचान ज्यादा बा, हमका सारे कहा थे कि तू के है, तू के है, तो हम तोहार नाम जब तक ना बताए, सारे मशीन ना चालू करते हैं। हाँ, तो जा हमका बता दे, कह दे खोल दे। अच्छा, हमार मेहरुआ कहाँ पर? का तो मेहरुआ के रखावत है का रे हम? घरा रखावत है, हमार मेहरुआ तो ही बा। ए दुल्हनिया। अच्छा, दुल्हनिया रे। अरे, हम जाते खुदे देख लेबे। हाँ, जा देख ले। पता नहीं का करता घरे रुक के देख के। हाँ, चली गई, घरवा में ना देखात बा। कहूँ एकांत ना चली गई। पक्का में चली गई, हमका पता है। यार, बाहर ज्यादा हवा लेत हूँ। का रे पगली, त हियाँ आके लेटिया? ए, ए, सोवत है का? का भवा? कहा हियाँ सोवत है, हम मुँह अगर कच्चे वाले में तो कहे रहत रहे पगली। का बताई, तबीयत खराब बा बहुत। का भवा तोका? पैर दर्द करता है, हाथ पिराता है, मूड़ पिराता है, पेट पिराता है। ए हमार सोना, खाना बनाए हो? जा, हुई रखा है, लई ला, खाई ला, जा। हे मोर करेजा, चल तू आज तू दे दे तू, आज जान ला मजा आई जान। कहा थी हम ना देब ना, जाए के लई ला। ना तो हमका दे दे चला, मजाक ना करते, हमारा बहुत मन करता है। अब दिमाग ना खराब कर, जाए के लई ला, ठीक है कि नहीं? ना तुमका चला दा ना। हम ना जाब दे। चल रे पगली, हमका दे दे। कहा थी ना जाब ना, जाए के लई ला, खाई ला। ए हमार जानू, दे दे मारू। हम देई तबई लइहैं, अपने से लई ना पइहैं। अपने से ना लई पाए पगली हम। पगली दे तनी से। कहा तई आज हम ना देब। अरे मोरे बप्पा हो। का भा? कहा तई हमार कमर पिरात या, जाए के लई ला। बस त याद तो दे दे, हम जान लग संझा तोर कमर ठीक कर दे, दवा लिया दे। हम अब एको दिन ना देब, अपने हाथे लाई के खाए ला जा। अपने हाथे लाई नहीं पाए इतना, बस यही बतिये बा चलते, तहिन दे हाँ, दे। तो हम ना दे जाब। जान दे, दे दे। ना देब ना। का भवा जौन तोका ना देती है? चल अच्छा एक बार दे दे बस वही चल। हम ना जाब दे। अरे मोरे बप्पा हो, तू जाता कि नहीं यहाँ से? तो दे दे ना एक दैया चल के। हम ना जाब देब, जा लई ला अपन। चल दे अरे दे। राम हो। चल दे जल्दी। ए, चल। अरे मोरे बप्पा, कहती हमार करिया पिरात, जाए के लई ला अपन। जमन ना देती है ना, भाई बाबू बताए दे, खुदे मेहनत यही। चल दे जल्दी से। अरे राम हो, कहत ही हम ना जाब देने, जा लई ला अपन। अब यहाँ चला जाया। ऊपर पर, जा तो खुदे ले ले। केतना देर से कहत है, तैं दे दे, दे दे, ना समझ में आवत बा। गवा कि नहीं मरी गाड़ा, खा चाहे ऊपर पर आई जा, समझे कि नहीं? बनौबो करी, नदी गाड़ू के पिलौबो करी। बाबू, हे बाबू। का है रे? माँ मेहरुआ खनवा ना देती है, पता नहीं क्या है। अरे तू सारे हमका उठाउबे पहले। हाँ। कहत है? हाँ। मोरे मेहरुआ का होइ गा है कमरिया में? कहत बा मोर कमरिया बहुत पिरात बा। तो का करी हम, चली खाना दे ससुर तो का? खाना जिंद बाबू। हाँ। ओका हम इतना दवाई सुई करावत हई, ओझा वैद्य देखावत हई, हाँ, नर्सा बुलाए रहे, सब कुछ चेकअप करवाए है, लेकिन समझी में ना आवत बाटे। अरे जब नस फस कुल चेक कर लेहे बा, तब का हम चली हमें इलाज बिलाज करे? नस ना चेक करे बा, नर्स चेक करे बा। हाँ? नर्स चेक करे से कुछ भाइयो ना आवे, पता नहीं क्या ओकर कमरिये पिरात बा। तो तहिन तो कहा था कुल नस वस चेक कर लेहे बा। नर्स बाबू। हाँ, तो उहे हो जवन गया। डॉक्टरियन रहत हैं लड़कियन। अच्छा। हाँ, तो उन्हां सब पूरा चेक करे हैं। हाँ, तब? आ ओकर कहा तो मोर कमरिये पिरात बाटे। ए, ससुर, आज के मेहरारू के जानत यहाँ नाई नवेली जौन आवत यहाँ ना। हाँ। अरे मोरी माई। हाँ। अरे मोर बाबू। नहीं। कहूँ एक लोटा पानी मांगे ना, तो जी एक बाइन बा समझ ला। नहीं बाबू, हाँ। हमार मेहरारू एकदम सुघर है, जान ला। समझ सुअर ना है ससुर, कहबे सुअर तो है, तबे सुनबे नहीं करत। सुघर ना, सुअर ना हो। हाँ। सुघर में बहुत सज्जन। अच्छा, अच्छा। हाँ, समझदार, सुशील, हाँ। एकदम प्यारी प्यारी बाबू कन्या अरे है। सारे, ओकर नाम परमिलवा, कहाँ सुशील ते कहा था? अरे सुशील मतलब बहुत सुंदर, अच्छा। समझदार। अच्छा। एका कहत है, जब मांगे त हमका तब देत है। लेकिन एक बात हमरे समझ में ना, छछुन्नर का चीज है रे? सुंदर बाबू, तो आज छछुन्नर, छछुन्नर कहा था, फालतू दिमाग खराब करना। हाँ, तो का भा? उहै कहत है, जब मांगी तब देत है। हाँ, बैठे कहत हो, ओलर जात हो, ए। लेकिन आज बिना कहे ओलर गई है। हाँ? हाँ। तब तो तोहार लहान बढ़िया भैया, जा तू यहाँ घर में खा। ते खनवा त हमका केउ ना दियत बा, त हम कैसे खाई लेई? तो डायरेक्ट चूल्हवा में हथवा डाल खाते न सारे। चूल्हवा में हथवा डाल खाब, जरी जाब बाबू। तो बटुई में हाथ डाल खा। हाँ, बटुई में खा सके थे, लेकिन चल तो तुहें निकाल देना। का रे सारे, हमका देखात ना कि मुरबा हमार डंडा। जा बाटो रखे। बा। हाँ। तो चूल्हा कहाँ से देखाए रे? अरे अब बाबू का बताए, अब कैसे खनवा खाए, मोर हाथवा से निकाल न पाउब ना। तनिका का भवा तोरे हाथे में? कुछ नाही है भाई, काम। जा वो नखड़हिया के लिए आयो, आपन ले दे, समझे कि ना, हमका जिन हिया परेशान कर। लेकिन बाबू। हाँ, बोल बाबू। धनवा एक नंबर भा रहा लेकिन आपन। अरे होए कहे के ना हमार खेत बनावाया। तो खदिया मांगत बा, पैसवा ना देता, ना जाए खाद पानी दे दी, कम से कम आऊ कला बिठाई। अरे रुक, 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 रुक। उठावा जल्दी। वो की जल्दी? कट गया तब उठौबा यार। निकरबे कैसे बनवाए यार, निकारा। हले। हाँ बाबू, का लागी? हाँ, नीच रहा बेटवा। अउ बाबू, का हाल बा? भाले है बेटवा, तनी गोड़ पिरात बा। हमरे बिट्टी का हाल बा? तोरे बिट्टी बेटवा इतना नीक बा ना, तोर जीजा जवन अहाँ कहेन, ओका बैठे के ओलर गई पट्टा से। हमरे जीजा परेशान त ना यहाँ? परेशान ना यहाँ बेटवा, का तहाँ खाना उना जाई खाई ले, अब तो दई देता बेटवा। कहाँ हा तू? आवत है बाबू। आवा जिन, अपने दीदी से बतला ले बेटवा। गुड़िया लेके आओ, बात कराओ दीदी से हमरे। कवन गुड़ियवा? अरे लेके आवत है गुड़ी खिचड़ी का बोलते होगा। हाँ, हाँ, हाँ। दुल्हनिया ले, ले, ले। का बाबू? तोरे बाबू के बेटवा फोन करे, हाँ। भैया फोन करे हैं का? सरवा, सरवा आटे। हेलो। हाँ दीदी, नमस्ते। हाँ भैया, खुश रहा। और का हाल बा? ठीक है। आवत रहे अम्मा, घुघरी दे आवे लेके आवत रहे। करे। ठीक है, आवा। का बाबू? फोनवा में तो बतला दिखा के ठीक है। ठीक है। रुक जा, इनका हम बताए दे। रस्तवा में साइकिलिया पंचर होइ गई, बनवावत ही आवत है। ठीक है, बनवाए के आवा भैया जल्दी। हाँ भैया, अब बतियात है ना भैया। देखा अब ससुर। दुल्हा जने ना कुछ देखे? कुछ कहत हुई जरूर। अबे कहा कि हमारे मेहररुआ को हमहू के हमार तबीयत खराब है। हमार तबीयत उबीयत नहीं खराब है भैया। या हो, कहाँ ठीक है, देखे, जैसे घोड़ी top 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 phone सुने के माथ इतना तेज भाग के आई है। अच्छा, एक बात बतावा, ऐसा लागा जैसे अपने भैया से ना सैया से बात करत हो, ऐसे देखे चपक के बात। देख, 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 ससुर, कहूँ दूसर के तो न होए। गुस्सा तो बहुत लागल, लेकिन का बताए, हमका मारत रहती है। नहीं भैया। हाँ। त मरवा लेवा कर बेटवा, हमका जी बताओ। ना, हम कहते हैं, बताए देवा करा, तोहन हमार बियाहवा करे फंसा देना। ठीक है। ना भैया, बहिन, आवा तो बतियाई फिर। देखा तो। ठीक है। देखबा का होता तू? ओकरे कला कबे तू ना पहुँच। ए, सुन ला, चला जा सुल्तानपुर। हाँ। और कान खोल के सुने जौन कहत ही। हम खोल देता है, मैंने कहा बात है। अरे कान खोले कहा बा, तू का खोले बैठा यार बाबू। अच्छा, अच्छा। हाँ, का कहा तू बता। खोल के। खोले है ना? मिठाई ले आया, रसगुल्ला ले आया, हाँ। बर्फी ले आया, हाँ। सेब ले आया, हाँ। संतरा ले आया, हाँ। और पनीर ले आया, हरी मटर ले आया, ठीक है? हमरे भैया आवत हैं, उनका खियाए के तबे घरे भेज, का रे? भेजम ना। ए दुल्हनिया, फिर से ससुरवा तिलक चढ़ावे आवत बता रे। नहीं, फालतू बोला जिन तू। जाए चुपचाप लेके आवा। का रे, इतना तई आइटम गिनाइ डा है। शैतान वैतान है। हमार भाई है, शैतान ना, ठीक है? है, केतना पेला था रे। एकर भयवा सार कोनो शैतान से कम बा? का बोले हा? कुछ ना, हमसे मंतर बतावत है बाबू के। यही जनम का पैदा आया कि अगले जनम का? तू कब पैदा भया बाबू? हमका तो ज्यादा दिन ना बीत गए, 84 साल। सुना, जा लेके आवा, ठीक है? अब ये बैठ के बाबू के लेक्चर जिन सुनत रहा। बगड़िया में का पेल दे दिया हमारे? हाँ, तो जा लेके आवा। हमारा अँखवा फोड़ दे तू। हम जात ही, भैया हमरे आवत मतलब हैं। भैया खुश में अँखिया फोड़ दे। जा ससुर, चला जा सुल्तानपुर बाजार। काहे? जितना सामानवा कहे उतना लाई लेहा। हाँ। आ जाना लौटानी आवे लागे ना, तो जवन उ समोसा वाली दुकान खोली, ओकरे बगली ढेर दोना बहावा रहा था, ओहिम के तुहूँ थोड़ के चाट लेहा ना, एक आध कुल्हड़ चाट लेहा, चाय होए। अरे तो यार, जब बाबू इतना सामान लिया, तो एक कुल्हड़ चाय सारे के हमका फ्री में दे सकत हैं। सुना, चाय वाय पिए के नहीं है, जा सामान लेके आओ तब घरे आया। हाँ, तोरे बबुआ हुआ आवत हैं? नहीं, भैया आवत हैं हमरे। का रे, अकेले कितना साल लेके आए तिलक उलक? का रे, सरवा अकेले आवत बा? अब बात जिन कर, जा लेके आओ सामान, हम जाते घरे में, ठीक है? तो छोटकी बिट्टी ना आवत बा? का करबे छोटकी बिट्टी के देख के? अरे बोला लिया तो दुल्हन, कम से कम तब बीमार रहा तो खाना साना बनाए ले। बबुओ सठिया गए हैं बुढ़ाई में। हम जात ही घरे में, ठीक है, जा सामान लेके आवा। हमका कम से कम दोनों टाइम दे रे। फालतू बोलो तो वहीं घुस गुड़ देब तोहका। तब हमका देबे ना करते। अच्छा लड़त का है यहाँ? जाए सामान ले आओ तक नहीं तू। जात है, चिल्ला जी फालतू में। हाँ, तो जा लेके आओ, हम जाते घरे में। जा। ए, घर में जिन जा, हमका दे जा। ए। मोबाइलिया दहेज बाबू वाला। ले गए। हे भगवान, फिर बतलाए, हमार बैटरी फिर चुहुक ले। ऐसे हम बियाह गए, का बताई? तू बियाह गया है, बियाह। हाँ, वही। बार बार बियाह गया है, बियाह गया है। हम जाए तो करे खिया मंगनी, चार्ज कइ के लइके आए ते पेल पेल बतियाना रात का नहीं, कितना भाषा एकर फोन चल बे, हम जाई, एका बतावा। हम ना जाब, जा अपन। चला तो हम चले खूब। हम ना जाब। अच्छा चल, चला तक। चला, एक ना है ये फालतू में। चल। चला। चल। चल। चला। आराम से चला। का रे ससुरवा? का भा? सामानवा कहबे लेबे अपना गड़िया में कि हमरा गड़िया में रे, सारे झोला ओला लाई ले। अरे यार बाबू, भुला गया झुनका, 1 मिनट, तू चलत रहा, थोड़ा तो आवत हियाँ। हाँ, जल्दी आए, हमका जाना थे फरियाद कम ना। ठीक बा, ठीक बा। चलत ही दीदी हियाँ यार, साइकिलियो से यहाँ धोखा दे दे रही। दीदी के तो फोन के बताई दे रहे, दीदी हमरे लगतो हुई। चलत ही दीदी हियाँ हुई धाप। अखिया में तोहरे गजबे भरल बा। रूप रंग अइसन जैसे लागे कुकुरियन के रानी। ए, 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 रुक बे। या देखो भैया। कहाँ जात है बे? जाते दीदी ही अपने। एमे का है? एमे गुड़िया है। अम्मा हमरे देहे आ गए, जा दीदी ही पहुँचाया बा, तो वही जाते लेके बिट्टी गुड़िया की। मतलब बिटिहनी? नाही बे, हाँ। जौन दे थी लाई चाउर, अच्छा, वो चना, गुड़िया। हाँ, वही है। गेहूं चाउर होए? गेहूं चाउर वही। कहाँ जा? लाई हुआ है दीदी की? हाँ, दीदी की। हम लोग ले आई चलते यार, कहूँ घूमे के ना आई। कहाँ बैठबे बे? डंडो बैठा है ना, कोई सन्ना से बैठा है कि हइये ना यार। चल, अच्छा, चल। शांति से बैठा है। चल, घुमा लिया, चल, अच्छा। लिया चल, चल, आओ। गिरौबत ना? नाही बे, एक्सपीरियंस है, सारे 25 साल साइकिल चलावत है, चूतिया समझिया का? अकेला मरू जाबा, चल, जान ले। आओ, बैठ, चल, बैठे। अब गिरा उरा नाही बे, कौनो अंडू जंडू समझे का बे? अरे, अरे, अबे, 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 देखे, देखे, देखे। अबे, अरे, अरे, माई रे। सारे तो कहत रहे ना कि आगे जिन देन ना। सारे रणुआ ही मार डाले, मार बुझावा नहीं भाई। सारे एकदम मारे। उठ पर बता, हट, हट। अरे, अरे, मार रे। तू ही सारे का बताई, खड़ा हो बे, खड़ा हो, बताई, खड़ा हो। तोरे साथे सारे बैन ना से हम बैठ के। आई गठरियो हमार गिरा दे सी। नी सारे कहे, घरे पूछिए हमका, सारे का बताऊ भाई रे? हमका जाए देख ले ही, लेकिन ईसा मानिस ना आई। उठाओ पहले, उठाओ पहले, उठाओ। उठाओ। यार, पिरात बा सारे। उठाओ, उठाओ, तू सी जा सारे हमारे लग गबा। उठाओ, उठा लो, उठा लो, वजन बा। और ये हलाओ दे। उठाओ, उठाओ, हाँ, बस। अब सारे सही बैठे। पहले तो हाँ। चला गया बा, गिराया सारे अपना। का करे, हैंडलिया पे दबाई दू तू। तो कर समझे जाही कि हाँ, आगे बैठे हैंडल ना दबाई। दीदी के चक्कर में साहब हमारा जीव साल लग मारा गया। सा हैंडलियो टेढ़ कर दे सी। चल। रुक हम जा। ऐसे ना बैठब। तब कैसे बैठबा? हम डंडम बैठब। हाँ, डंडो बैठा दे, रुक पहले। पहले हमका बैठे तो ना। चलाओ। हैंडल फुल फुले पकड़े रहा। हाँ, हैंडल फुल पकड़े रहा। चल। हाँ, अब से बैठा है। ई घोड़िया गिनाए सारे बैठा है। बस, बस, चला, बताइए, उधर, उधर। का बे? उधर, उधर बताइए, पहले उधर। का भा? सारे रास्ता में हमारा गोड़ तोड़ डाया, उसने हाथ फिरा बा। तो पहले उधर बताइए, तो चला। एकदम आओ। अंठा ही है का बे? उतर बताए, उतर। ये देख, बीच में बैठा है, गड़ता बाटा छिना है, ते कहा थे उतर चला। उतर बे। अबे सही पड़े, बैठ सही। घोड़ी नहीं बैठा, बैठे सौर बाटे नहीं, चलावे में तो दिक्कत होता है, तो का पता? चलाई नहीं पाए, तो खंती खंतम पेल दे कुदा के हमका जिन बोले। तो पंडिल मार, हंडिल हम संभारब, ठीक है? चलाओ। हाँ। पंडिल ना है सारे, तू ऐसा काम करे है, बुढ़ा गया। चार छप्पड़ मारे के मन बुढ़ा गया है सारे, साइकिल चलाओ, सहूर ना है, पहले का देखा, चल भाई। हाँ, चलाओ। हमार गोड़वा पिरात बा सारे। अरे मोरी मैया रे, काम देखे हिसाब से। बा। अरे देख, हमें दीदी अरे, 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 ए मोरे माई रे, कौने मम्मी गोझीवा रखे रही ना, हट, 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 देखी तो। मेहरारू बे। हमारे दीदी हैं, अरे दीदी हैं, का हमार बुआ लाग गई। ठीक, उठ, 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 उठ। अरे बुआ, तू कितना सुंदर ये हो। ए भैया, ऐसे ना कर रखवाल, तब बतिया ना, बाप बेटा धोई पूरा चाप के धाई देई हैं। तू खड़ी रह बा, ए, चल उठावे, उठाओ। कहाँ रखबे? कहाँ रखी दीदी? घरे में लाई चला। चल, उठाओ, उठाओ, उठाओ। तोहार सारे नजर ना। अरे, दीदी के बुरा कहाँ रखा था? वहाँ ले चल, बाहर। पता नहीं कैसे कैसे मनई साथे लियाइ के आवत है तू। मारा तू बेइज्जती करा के रख देता है, तो वो सारे कहूँ लिया ही नहीं आए को। कहाँ रख? यहाँ लिया, यहाँ लिया। हाँ, यहाँ लिया। इतना टाइम होइ गया, अबे तक आए नाहीं। हमरे भैया आइ गए, आज आवे तो अच्छे से बताई उनका। एक तो इतना गर्मी, हमार भाई हुआँ बैठा। भैया, ए भैया, आवा बाहरे बैठा, हियाँ हवा चलता है। चल बैठा जाए बाहर। का बुआ, हमका बुलाऊ का? बैठा हियाँ। चल बैठ। ए बुआ, आओ बैठ। नाहीं, हम जाते घरे में काम करे, तू सब यहीं बैठा रहा। जा पानी ले आवा। हम आओ जाते तनी का आवत है। जा, अच्छा, अच्छा, ले जाओ पानी। अरे बाप रे बाप, साग झउआ भरे का सामान हमरे ऊपर। अरे बाप, रतन का फेंक दे यार, अरे दुल्हनिया। हम कुछ ना ए दुल्हनिया यार। अरे बाप रे, लठिया रे। अरे रमवा हो। पकड़ा यार बाबू। तोहरो, ई सरवा कवन साइकिल सार ही। केकर आई? पता नहीं कवन है, अगर ये होते ना का। कौने का इस सारे का, का कही हम? यही बहावा के बाद साइकिल हमर दुआर बाई। देख के सारे लुच्चा लफंगा लइया, सारे अंगार भंगार कबियार, सारे साइकिल लिया के हमरे दुआरे। बताओ, अरे राम हो। ला, अरे पनीर। बाप रे बाप, हमार तो लागत फूट गए। फूटी उटी कुछ ना है, बे हुए चिर भके जाए दो, पकड़ा। हाँ। अब बोला जिन, अच्छा। दे दो कसा, वो पनीर उनीर ओकर। हाँ, ले रे, हे दुल्हनिया। अरे यार, दुल्हनिया रे। का बाबू लइके आइ गया? अरे तो ससुर वजन ना निकाल सामानवा। हाँ, थाम। और सामानवा का हो गया में से? कौन और सामानवा? तोसी और मंगा रहे हैं हम कुछ। का का मंगाए रहू? याद नहीं बाटे। फिर यार बाबू देख ला, हमसे कहा तो याद हो तो देख। जवन परचवा में लिखाए रहे तवन देहे बाही में। का खातिर मंगाए रही? तोसी बर्फी मंगाए रहे हम। और? मिठाई मंगाए, रसगुल्ला मंगाए रहे। और बर्फी आए रे। बर्फी यार बाबू तोहार का कही फालतू है तो। बाबू नहीं जानते, बीच में जिन बोला करा। तई बता, हमारी गर्मी लागत है, जल्दी जल्दी बताओ। जान दे, चाय पी के आई है तू, गरमाता है, तब भुलाई गया। ससुर कौन हमारे दुआरे साइकिल फेंक के हमारे लग गला चोट। तार ससुर ना आया, हमार भाई आए बाटे, ठीक है? सरवा का? और का? का बा? वो बोल रहा तो है। कहाँ है रे? इतना देर लगा दे ना, वैसे बाजार में तनी सामान लावे में। ए भगवान, आजकल के सारे सार और ऐसे होथिन, करे। ए बाबू, एकरे दाढ़ी मोछा आई गई, बड़ा बड़ा फोन चलावत बा। पहली बात तो बतावा, सार साइकिल गोड़े के लगे गिरा के, आ हमका ओकरे ऊपर गिरा के अपना मोबाइल में व्यस्त, वैसे कोनो मतलब ही नहीं है। का मतलब हो उनसे, घर तोहार है, मतलब हो रखे यहीं का? अरे का देखा तो खा था कि ना, आज की झूठे कुछ अंगुरियावत बा वही में। हम इनके रात बाबू उठाए के धई रही हैं। अच्छा, बाबू उठाए के धरे, धरे, बाबू के सारे गोड़ टूट जाए हम तक। कहाँ टूटा बा? अरे राम हो, देख भैया, देख। देख, चिटिक गा हमरे बाबू गोड़, फालतू बोलत है। चिटिक ना भाई, एकदम से तोड़ देबे हम। तो फालतू ना बोलता। अच्छा, ढेर के गरमा जिन, जा पानी लाई आओ। का का मंगा रहे तो इतने बताओ। तू ई सिर्फ पनीर लेके आई है, हरी मटर लेके आई है, और चीज तो लउबे नहीं भैया। तो और चीज हम चाहिए ना पिए चला गए है, जौन भाई कहत यहाँ। चाहिए पिए जाती हैं, मंगाए सेब संतरा सब लेके आवे के। पहले सुन, फले दुकान पे गए और उसके बाद वो कहा था, "रुका भैया, हमरे पास माल ना आई बा, माल हमारा आई जाए तब तू लेहा।" अच्छा। फिर ओकरे बाद हम कहे, "अच्छा रुक जा भैया, कितना देर में आए?" कहन, "भैया 2 घंटा लागे।" तो हम कहे, "चल ठीक है।" ओकरे बाद हम चला गए चाय पिए। मतलब 2 घंटा दुकाने पर रुक नहीं पाया का? अरे का भर एक कुछ कम बकाओ, मैं जवन देहे रहा सब लेहे तही ही में। सेब संतरा और बर्फी नहीं आए बटे हमें। अरे यार बाबू, बर्फी पहले मैं पागल सारे, शेर के जमाना के बंद हो गया, शेर फेर सब बंद है जेल में। सेब यार बाबू, तो कैसे सेब, सेब। अच्छा। गोलका वाला। हाँ, ओकर त ना देहे बा। ओकर ना देहे है। जब चला गए चाय पिए, ओकरे बाद फिर हम आए, ओकरे बाद चाय पी के कहन चला। हाँ, ओकरे बाद हमके चला, आ हुआँ दुकान में गबन भे, भूल गए। बाबू कहन चला, चला आए, भूल गए। चल रहा जबे त आइन यहाँ ना। बिहान जाए लगी त लाई लेबै सुबेरवा जाके। अच्छा, हाँ। मतलब आज आई हैं मेहमान, तू कल लेके आउबे, हाँ? हाँ, तो सुबेरवा लाई ले, बनाई खियाई ले, फिर संझवा के पहुँचाई दे। अच्छा, एक बात बताओ, हम कहा था जब एक वो लेके आई हैं, बाबू का कहते हैं का? घुंघुरी? हाँ, हाँ, वो घुंघुरी। जब एक घुंघुरी लेके आई हैं, तो चना उना तो होबे करे। खुदा कुछ यार, होबे। हो ताल तुल के इनका दे देतन वो खाई। हमरे खातिर है, तोहरे बरे नहीं आए बा, हमार अम्मी हमरे खातिर भेजे हैं। वाह देखा, मतलब इनकर अम्मा इनके खातिर भेजे हैं, हमसे चूतिया है। कहाँ गई? हाँ? जवन लइके आए कहाँ बा? ई पहले हमके बताओ कहाँ बा? जवन का ससुर मारब, जवन लाठी कहाँ बा? बता तो। अरे, या, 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 या। कहाँ? या बा, पेला बेन का हम जवन लाठी की। अरे। फोड़ दाखिया हमरो। मोर मेहररुआ अटै, या बा, या, हाँ, या। क्या? अरे बाबू। पेला बा ये। हमरे भाई के मारा जी। अरे बाप रे, अरे। अरे बाबू। बाबू, खड़े अरे भैया, उठा। कहाँ गई पालागी? बाबू गोड़वे टूट जाए यार। टूटा ना सारे, तोरे में हमारे बाबू फ्रैक्चर हो गया, चिटिक ग मोर बाबू गोड़वा। वाह, गोड़वा पलट गए तोरे बाबू। का भा? मारा कपड़ा गंदा कइ दिया यार। एकरी बुढ़वा की। का भैया, बाबू के लग गा का? का लगा, नखड़ा करे सारी। ए। का बाबू? अरे ससुरे ना थमा। थमे, थमे बाबू, सबर कर। हाँ। का बिट्टी बीमार आदि जाए, जो हाफत आए। जाए दे, बैठे तू। खड़ी हो बाबू। बाबू खड़ी हो। अरे हियाँ जिन खड़ी हो। हाँ, ऐसे खड़ी हो। चढ़ियो हमरे ऊपर। हाँ, बाबू। अरे रमऊ, अरे बाप रे। हाँ, रुक जा। ए बाबू, बेना हो यार। रुक जा। ऐसे पूछा था। अरे हमरे चढ़त बे रे। का चढ़त? अरे हमरे चढ़त बे। का चढ़त बा? गर्मी, गर्मी। अरे यार, खाओ, खाओ जल्दी सारे। खाओ। कबे? सरे? हाँ जीजा। एक बात बताओ, तै कैसे प्लान पेले हमरे बाबू के, जौन हमरे बाबू सारे गर्मी फेंक दे हैं? अरे गोड़वा धरे बाबू, तब फिर हम पलट गए यार। अरे सार का नीमेल के पहले तो तोड़ डांस, अरे मोरी माई रे। लाठी, लाठी, अरे बाप लाठी, रे। लाठी ले लाठी ना। पकड़ा बाबू, लाठी पकड़ा। लाठी दे हमका, सारे के तो बताइए का। लाठी ले ले। कहाँ बा? यहाँ बा। अरे साइकिल एक तो दुआरे सार छोड़ के हमार गोड़ तोरे धाए। हाँ, अब गोड़ धरत की मारे करिहाँ तोरे धाए। हाँ। अरे बाप बेटा दुन्हा नकलची हैं खटिया एकदम। कहाँ बा रे? यहाँ बाहर आवा। हाँ, एकदम। अरे राम हो। बैठ खटिया। अरे बापा, ये। खटिया बैठा यार बाबू। अरे कहाँ बात है? उठा बे, गोड़ा उठा, इन पे टांग दिए। सारे जीजा तै बे कहबे। उठ, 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 उठ। अब बे कहे वाला छोड़ दे रहे सारे, तोरे दीदी सारे छोड़ दे हम। अरे अपने बाबू से हमारा पहले बता। तोरे बाबू जाता है, उनका देखा पहले। बाबू रुक जा, तो ऊपर ना भाई, चला जाए ऊपर। अरे बपई, अरे सारे जियरा निकर जाए तब रे, अरे बपई, अरे अरे मोरी माई हो। बाबू? हाँ। राहत बा? अरे मोरी माई रे। अब भाई जो तो का हम सुंघाउब जौन तोरे मिर्गी आई बस, समझे नहीं? का करता है, एक तो देखा था मैं गर्मी चाहिए। मिर्गी आई का हो? अरे ए बुढ़ऊ। हमहू के लागत है, तबई बाहर आई पड़ेन। ए, बाबू। हाँ। जियरा ससात बा? बस ऐसे थामे रहो बेटा। जा बिट्टी पानी लियाओ, पानी लियाओ। बिट्टी। अरे पानी मंगउबा ना, टाइम टाइम ठस हो जाएंगे भैया। ना होई है तो टहना जिन। आई रे। अखियम चलावत है डालत लतवा। आई हम ना, चुप रहो। यहाँ कैसे टाइट हो जात बा रे दुल्हनिया। ए। ए। ई क्या रे? भैया साथे आई हैं, हमार भतीजे है। कबे सारे? हाँ जीजा। बाबू, का ई क्या? बा? हाय, मित्र है हमार। अरे कहाँ यार, के? पगला उगला हमरे गाँव में ए, चुप बे। हाँ? हमरे गाँव में बगलिए के। तेरे गाँव में बगलिए? हाँ। का लागे? ये हमार बुआ अटै, बुआ। ते का लागे एकर? बुआ। हमार भतीजे अटै, और के है? बताएन तो भतीजा अटै, का पूछता बार बार? अरे हमार जियरा निकर जाए तब तोरे हमका मिजबे का रे? अरे बाबू यार। बुढ़वा बहुत नखड़ा दिखावा यार। नखड़ा ना करता है, चाप देब ना सही हो जाए, फालतू ना बोला। बाप रे बाप। सारा इनका ठीक कराओ पहले। सारा सारंग नहीं रहा। ए फूफा, इनके मिर्गी उर्गी आवत का? हाँ भैया, वो मिर्गी आई है। मिर्गी आवत। अरे मुर्गी भाई, तुम्हार का मुर्गी सुर्गी कहा था रे? चप्पल सुंघाओ, चप्पल। अरे बाप, अरे देखा सारे देख की के आ रे? भाई ना सही, बक। डॉक्टर जिन, अपने बाबू को देखा तू। बाबू को देखा? ए दुल्हनिया, हमका पकड़ खड़ा कर तो बताई पहले। खड़ी कर। हाँ, हमका खड़ा कर, खड़ा कर, खड़ा कर। बाबू, तू खड़ा होता ही। हाँ। राहत बा ना, खड़ा हो तू। हाँ, हाँ, हमका राहत बा। अरे, अरे बाप रे। खड़ा हो। संभरा यार, संभरा। खड़ा हो जा आराम से। भैया, तू जादूगर है। हम जादूगर हैं? हाँ। खड़ी रहा, खड़ी रहा, खड़ी रहा। बस ऐसे पकड़े रहा बेटा। और धीरे, और धीरे खड़ी हो। हाँ, ऐसे। बाबू, आराम हो जाए तू जल्दी यार। आराम हो गया बेटवा, का धोक धोक करत बा बे करे खाए में। हाँ? तोरे खाए में का धोक धोक करत हमरे कानवा में। धोक धोक ना करे, एकदम तू हड़बड़ाई दे है हमका, पता नहीं तोरे का हो गया। ओकर जाना? डंडवा दे बेटवा, डंडवा। ओकर धड़कन होए यार बाबू। अच्छा, हाँ, हाँ। एक बात बताओ। हाँ जीजा, का बा? तई पे कैसे सार है ना समझ पावत है। का बा बताऊ बा? तई पहुँचते मान हमरे बाबू के पेल दे। हमरे भैया के फालतू जिन बोला, ए, मुँह चला तू। बाबू काहे पेले? अरे यार, गोड़वा धरे तब भरे में उलट पुलट दे। अरे यार, तई चुप रहो बे, तई के है फालतू बोल देता हमरे सार बहनों के बीच में। कल चिल्लाना ना, हमार भतीजा। तो भतीजे ने? हाँ। अपने भतीजे के तो ठंडा रहा, छोट आया। तू ठंडा रहा, अपने बाबू को देखा, समझा? अरे यार। यार जीजा, तू समझ नहीं पाता का होई तो का। पहले यहाँ आवा। कभी तोर दीदी है? दीदी ने कहा मेहर का बे? सही में तोर मेहर है? फालतू जिन बोला, बतात ही। तो हम हमार का है, मतलब, हमार दीदी न का हमार मेहर है यार। सही तोर मेहर है। यार, जीजा, तोहार दिमागवा कैसे हो जात बे यार? तोर मेहर है। दीदी, इनका समझाओ तो। तो ओकर मेहर है का? ओकर बहिन ही हम। तब ओकर बहिन ही है तो एक बात बताओ। हाँ जीजा। त इतना समझदार सुशील नेक इंसान। हाँ। आ तो बिट्टी कैसे बा? अरे बिट्टी हमार निक ही नहीं। कैसे का बा हमरे बिट्टी में? एक बात बताई। तुहू इतना निक, तोहर बाप कैसे बा? हाँ, एक बतावा, देखा था इनका मिर्गी आवत। अरे हमार बाप तो मान ला बुढ़ापा है, आ तोर तो दीदी एकदम जवान ही है। वो तो हइये कहा तभी का। दिन का बिटिया, होश से बोला। जब से देखा था ए बुढ़वा। बाप, बाप पे चढ़ी जाती है। पहले अपन जीव संभारा। हाँ। इनका लिया पानी पिवावा, नहीं तो पानी उनी ना है, तुसे पानी उनी पिए कि ना, एका बतावा। कहाँ आवते मान नौटंकी शुरू कर देन तोर बाबू यार। खाना ना खाबे कि ना खाबे का? का भाई यार, नौटंकी फान दिया का भाई? अब हम खड़ी कर देता है। नौटंकी फाने ही। और का फाने आई? आवते मान हमारे बाबू के चाप दे साइकिल से, उनकर फाट गया घुटना। उनका खून ना दे, आज फाट पड़ता है साइकिल, ये वो खड़ी करे में दिखाते ना जा। हाँ, तो जा। ए भाई, अगले बारी आए। चल बे, आज के बाद दीदी, जब तक बुढ़वा सारी मर न जाए, तब तक तोर हियाँ आउब ना। अरे भैया, ऐसन जिन बोला। हम आउब बे हमार बुआ, पता ही है का? अपने बुआ चक्कर में हाथ को थोड़ा, हम ही बुआ दिक्कत दिन ले। जा बे, निकल। अपने बुआ बतलाते फूफा। हाँ, तोर बुआ वहीं है, बाद में, पहले मैं मेहरारू ज्यादा ही तू गरमाता है। अबे। चुप बे, हमार बुआ अटे। बुआ देख ले रे, हमका जाए कहा हाँ, कहूँ ना जाइए। हम अपन बुआ के ना छोड़ सारे मर जावा तबे तोरी। चल निकल ले आराम से, अगली बारी आए जब। हमारे बुआ कौनो दिक्कत बहुत ठीक ना है, जान ला। चल आओ यार। कुछ ना हो जाए। आ तो जाता ही। हाँ, चल। दिक्कत होए बे। हमारे भाई भगाया ना घर से, अच्छा ना होए, ठीक है? आ तोर भाई होते मान हमारे बाबू के चाप दे, अच्छा ना होए, ठीक है? आए के जब हमारे नहरा उरी दिखाई गया ना, पेट में हाथ डालब। ए, तो निकल बे। अब फालतू बोला जिन, बताते ही तू। फालतू बोलता अच्छा नहीं करे हमारे भाई भगाई घर से, ठीक है? कुछ ना उपार पाए तो ताई का उपार ले दे दे। ए बाबू, उल्टा का कहा दिया, अच्छा ना हो, ठीक है। का? ई है, का कह रे? का कहे रे तई? हमारे भाई भगाए है ना बाप पूत दुनो जने। का कहे तई? रुक जा यार। का कहे तई? रुक जा बाबू। चले तब तू सीख ले, तब ओकर बाद बोला, आया? हाँ। जल्दी बनाओ, पेल ले, ठीक है? चला, अच्छा आया। देखा, देखा, धक्का उक्का मार गया, अरे भाई, देखा, ट्रेन हो गई बे, अबले का हमार कमरिया पिराता ये राजाऊ। आ, तोहरा ठीक हो गया, हमका लागत है। ठीक तो हो ही जाए। मतलब, हमरा सारे भगाए दे, ठीक हो गया। ससुर, इतना सामान लिया, चल पहले खावा जाए, पहले। हाँ यार, बाबू। हाँ, इतना बढ़िया बढ़िया सामान बा।